और दूसर जौन बड़ा काम किए, आसिफुद्दौला के जमाना में भय, बल्कि शुजाउद्दौला के समय होइ गए रहा ई कि बर्फ बनावे के इंतजाम कइ लिहे। गर्मी जब मौसम आवे तो गर्मियाँ बहुत पड़े, तो ओमा बर्फ के इंतजाम किए। बर्फ खाना बहुत बनि गए, बोरा ओरा में लपेट के बर्फ कैसो पानी जमावे के इंतजाम किए। और जौन बंगला के बर्फ रही, उ जगह जगह भेजी जात रही, बहुत जगह भेजी जात रही। जब अंग्रेज आए 1857 के लड़ाई के बाद, तब तक रही ईस्ट इंडिया कंपनी, तो ईस्ट इंडिया कंपनी हट गए, सीधे सीधे अंग्रेजन के राज होइ गए। तो राज भय तो वह आइन और अपन छावनी बनावे के कोशिश करत रहे, तो छावनी के लिए उन्हें ऐसे अच्छी जगह कोनो मिलबे नहीं की जौन नवाब सादत अली खां बनाए गए रहे। वह सब चीजिया, वह छावनिया, वह बंगलवा सब अंग्रेज ले लीन और उनके छावनी यहीं बनी और डोगरा रेजिमेंटल सेंटर यहीं बना, जे जब चलत हैं तो ज्वाला माई की जय कह के आगे बढ़त है। मतलब अंग्रेज एक तरह से समझो कि कामचोरी कइ लीन, जौन सादत अली खां कइ गए रहे, वही कब्जा कइ लीन।